बहुत खुश हई। अब भगवान का लाख लाख शुक्रिया करी थे कि ऐसन हमरे जिंदगी में हमार मर्द बनाई के भेजिन। राम के जैसे हईन हमार आदमी, राम के जैसे। हाँ। मलकिन। 100 साल का उम्र होई हमरे सैया का। देखा नाम लिहन आ हाजिर होई गइन। उन्हीं खातिर बन ठन के बैठी रहन। बड़ा लाज लागत हवे, देखिए हमें तो हमरे शर्म लागी। अरे वाह मलकिन, जैसे 10 साल पहले तू लागत रही गौने दुल्हन खान, वैसे तू आज लागत हिउ। हाँ, बहुत सुंदर, गजब। का सैया जी, तू ना बोल के हमें खिसियाई दिया था। सही में, जैसे गौनवा के उतरी रहन, वैसे ही लागी था ना? हाँ मलकिन, लगते नाई बाटे कि अपने लोग के 10 साल बियाह होई गए। ऐसे लागत बा कि अबहिने हम तुम्हें बियाह के लइके आवत हई। अरे जेठ जेठानी जी, यहाँ का करत बाटिन दोनों जने? हे जी, अपनो ना एकदम से बैटरी फुल लागत है। ओका बैटरी फुल नाई, ब्यूटीफुल कहालिन। हाँ, हाँ, उहे हैंडसम देखात हो, बहुत सुंदर लागत हो। हाँ, हाँ, मलकिन, हम तो हैंडसम हइये हई, और तुहूँ एकदम ब्यूटीफुल लागत हो। शादी के सालगिरह मैडम जी मुबारक हो। आपो के सैया जी। अच्छा, तो यहाँ शादी के सालगिरह मुबारकबाद हुअत बाटे? हम कही का हुअत बा यहाँ पे? मलकिन, शादी के सालगिरह पे ना आज हम अपने तरफ से तुम्हें गिफ्ट दीत है। लो मलकिन, तोहरे खातिर हम गिफ्ट लइके आए हैं, हार, झाला, ब्रासलेट और अंगूठी, कुल सेटे बाटे। अरे राम जी, इतना रोमांटिक बाटिन जेठ जी। बताओ, बियाह कन के सबका 10 साल होई गए, और देखो कितना भारी भरकम गिफ्ट दियत बाटिन जेठानी का। एक ठो हमरे हैं फुलवा तारन नदी गाड़ू, 3 साल होई गए बियाह के, लेकिन कभो न लाई के शादी सालगिरह पे एक ठो साड़ी भी दे दिए हुए, कभो नाई। सोना चांदी तो बड़ी दूर का बात बाटे। एक ठो जेठ जी का देखो, 3 साल से हम देखत हई, कुछ ना कुछ, कुछ ना कुछ लाई के जेठानी जी का दियबे करेलिन। शादी के सालगिरह हुए, चाहे वैलेंटाइन डे हुए, चाहे औरो कोनो त्योहार हुए, हमेशा लाई लाई के भरे रहथिन। का हम मोटका से सुंदर नाई हई? हाँ, इतनी सुंदर मुंदर हम हई, लेकिन हमरे मर्दे का कुछ भी सूझत नाई कि अपने मेहररुआ का खुश रखी। ए जी, ई कुल के का जरूरत रहा? हर साल कुछ न कुछ लेके आवे लो, अपन प्यार दुलार दियत बाटे, बस हमरे लिए उहे काफी बाटे। ई कुल के जरूरत नाई है। भगवान हमरे सबके ऐसे जोड़ी बनाए रहे, हमहू तुहू खुश रही। हमें सोना चांदी और लहंगे गुरिया नाई चाही। अरे मलकिन, हमहू जानी था तुम्हें कोनो चीज का लालच नाई बाटे, लेकिन हम ई अपने खुशी से दीत है। माता रानी के आशीर्वाद से और तोहरे भाग से हम अच्छा खासा पैसा कमात है, तो तोहरे लिए नहीं बनवाई तो ककरे लिए बनवाई? लियो पकड़ो, ई हमरे 10वीं शादी सालगिरह का गिफ्ट हुआ हमरे तरफ से, लियो। ठीक है, लाओ, जब इतने प्यार से दिए थे तो काहे मना करब? बाप रे दादा, केतना प्यार बा दोनों जन में अबहिन। जैसे लागत बाटे डोलिया कहरवा से अबहिन उतार के लइके आवत हईन जेठ जी, इतना प्यार जतावत हईन। हाँ, जैसे लगते नाई बाटे कि 10 सालन के सबके बियाह होई गए, पुरान चिरान होई गइन। हम कहत रहन ना मलकिन कि इतना सज धज के तैयार बाटिउ, अम्मा से पूछ ली थे, चला जाए तो लोग घूम टहरी आवा जाए, बहरे पिक्चर उच्चर देख के खाना ना खाए के तब संझा का आवा जाइस अपन शादी के सालगिरह मनाए के। का कहती हो मलकिन? हाँ, अच्छा है, लेकिन सासू अम्मा से पूछ लियो, अम्मा कहे तो चल चलो घूम टहरी आवा जाए। ठीक है, तो हम अम्मा से पूछी थे जाए के लिए। ठीक है। कितना अच्छा है हमार सैया, कितना हमें प्यार करेलिन। भगवान हमरे दोनों जन के केहू के नजर ना लागे, ऐसे ही हमेशा हमरे सब खुश रही, खुशहाल रही और हर जन्म में हमें ये नहीं मिले माता रानी। इनके दोनों जन के इतना लगाव, इतना प्यार मोहब्बत देख के ना हमें जलन हुअत बाटे। जलन ई हुअत बाटे कि इतना साल होई गए इनके सबके शादी के, तो उन्हें कितना प्यार मोहब्बत बना है। और हमार अबही नया नया शादी भय बाटे, कौन 10 साल होई गए हमरे, लेकिन 3 साल भय बाटे, लेकिन हमार आदमी इतना नाई हमें मोहात है। अब हमें ऐसन कुछ करे के पड़ी कि बड़कियो जिज्जियो का आदमी इन्हें ना मोहाए। हाँ, जेठ जी के नजर से जेठानी के इतना गिराई देब, इतना गिराई देब ना कि जेठ जी ना इन्हें देखे नहीं चाहिए। जितना मोहात ही ना, उससे ज्यादा नफरत करिहैं, नफरत, और घर से निकाल दिहैं इन्हें। फिर का बात है, ई घर के मलकिन पुरखिन हम होई जाबे। बूढ़ा का बदुआए खटिया लेके बैठी रहत ही, वो थोड़ी ना मलकिन बन पइहैं। एक बारी जेठानी जी घर से डोल गई ना, तो जेठ जी का कमाई, अपने मर्दे के कमाई, यहीं बेलसब महारानी बनकर रहब। हाँ। का जनी ये पूछिन सासू अम्मा से कि नाई, जाई देखी काव कहत ही अम्मा। जाओ, जाओ जेठानी जी, जब जाए दियब हम तब ना जाबू बाहरे आज पिक्चर देखे, खाए पिए, मौज मस्ती करे। हम देखो कैसे तोहरे दोनों जन के राहे में कांटा बिछाइत है, हम ना जाए दियबै। तब अम्मा का कहत है, लइ जाई मलकिनिया के घुमा टहरा लाई आज? अरे बेटवा, इतना खुशी का दिन बाटे, आज हमार पतुआ लक्ष्मी के रूप में हमरे घर में आए रही, तो इतना खुशी का दिन बाटे, तो जाओ घूम टहल आओ, अपन पिक्चर उच्चर देख के, खाना ना खाए के होटल वोटल में अपन आयो, तब एमा कौनो बाटे? जाओ, हमरे तरफ से छूट बा, हमार बच्चा लोग, जाओ, खुशी रहो। ठीक है अम्मा, तब मलकिन तैयार बैठले हैं, और ऐसे अभी न चला जाइत है। मलकिन, ए मलकिन। हाँ जी, बुलायो है? हाँ मलकिन, कहत रहन कि अम्मा से पूछेन है, अम्मा कहत ही कि ले जाओ घुमा टहरा लाओ, तो कहत रहन कि तैयार है ये तो ना होए, चलो ही लागे निकल चला जाए। ठीक है, तो हम अंदर में जाए पर्स ले आई, ओकरे बाद चला जाए। अरे बड़की जिज्जी, अरे सासू अम्मा। अरे छोटकी, का होइगा तोका? हैं? काहे इतना कहरत है? अरे हमार जिज्जी, अरे हमार मैया हो, बहुत पेटवा पिरात बा, का जनी का होइगा अम्मा। अरे बाबू, अरे हमार जिज्जी। संभार छोटकी, अपने आप के संभार। अब हम तोरे जेठ जी के भेजत है बंगलिया डॉक्टर का बुलाए के लइका आवे, चेकअप कराई दी थे, काहे पिरात बाटे। सुई उई लगाई दी, दवाई दे दी ना, अब आराम हो जाई। अरे जिज्जी नाई, डॉक्टर वॉक्टर के जरूरत नाई बाटे। दवाई खाए है दर्द का, थोड़ा आराम करब ना तो अब ठीक हो जाई। आराम के जरूरत बाटे हमें जिज्जी। अच्छा, दर्द का दवाई खाए बाटियो? तब चलो, चलो, तुहे तोरे कमरा तक लेके चली थे और चल के आराम करो। चलो, जौनी का आराम ना होई जाई, तनु खीलू भर ना। उठो, चलो। हाँ जिज्जी, हमें पकड़ के लेके चलो, हम चल नहीं पाई थे, बहुत दर्द बा हमरे पेटवा में, बहुत दर्द बा। हाँ ठीक है, हम पकड़े हैं, चल। लेकिन जिज्जी, हम तो सुना ना तोहरे लोग कहूँ जात हो, तो जा, जा, हमार टेंशन ना ले, हम चली जाब धीरे धीरे। ए पागल हो का? इतना तोहार तबीयत खराब बाटे, हम तुहे छोड़ के घूमे टहरे जाबे? घूमे टहरे के तो जिंदगी भर बाटे, हम नहीं जाब कहूँ, तू ठीक हो जाबू तो संगरी चला जाई घूमे टहरे। चलो चलो, तोहरे तक कमरा तक लेके चली थे, तू आराम करो। हाँ हाँ छोटकी, जा जा आराम कर, हमरे सब बाद में घूमे टहरे चला जाब, जा ते आराम कर। ठीक है, चलो तब जीजी, ले चलो हमें। चल चल छोटकी चल, हम पकड़े हैं, चल। घूमे जइहें, जब हम जाए देब तब ना जाबो। अब देखो तोहरे दोनों जन के जिंदगी में हम केतना आनी तूफान लेके आवत हई ना। जहर का बीज बोई दिहन तोहरे दोनों जन के रिश्ते में, तो हमारा नाम फलानी नहीं है। अम्मा, हम जाई था तब दुकान पे, अब नहीं जाए घूमे टहरे तो जाई था संझा का आइब। कुछ लावा बा अम्मा? ठीक है बेटवा, जाओ तब। अम्मा, वो बहिनिया का फोन ना आया रहा, ठीक बा ना? वो पढ़ाई वढ़ाई कर बढ़िया चलत बा ना? हाँ भैया, गुठला बिटिया रतिया फोन किए रही, कहत रही अम्मा पढ़ाई लिखाई बहुत बढ़िया चलत है, एग्जाम आए वाला बा, वही तैयारी करत है। चलो ठीक बाटे, अपन तैयारी करत बाटी, बढ़िया मार्क्स से पास हो जाए, ओकरे बाद नौकरी जौन चाहत ही तौन उन्हें मिल जाई, करिहें अपन धरिहें, कुछ बन जइहें, है कि नहीं? अब भैवो नहीं पढ़े चाहे नहीं, वो पढ़ाई दिए वतन, खेती बाड़ी में बाज गए, खेतवा में बा ना, खाद डाल ले गए। हाँ बेटवा, खेतवा में गई ना खाद डाले जिनकनू। अच्छा अम्मा, ठीक बाटे, तब हम चली थे दुकान पे। ठीक है बेटवा, जा। छोटकी दुल्हनिया का अचानक का होइगा, कैसन ओकरे पेट में दर्द होइगा? आज तक कभो इतना ना इतना तकलीफ भय, ये अचानक कैसन पेट पिराए लागवा कर, कुछ समझ में नहीं आवत है। हुआ दादा, दहिए शरीर हुए, कभी भी कुछ भी हो सकत है, तो पिराते होई। 15 दिन बाद। अरे हाँ हाँ साले राम, घर पहुँच गई, बस तोरे दीदी कब्बे बोली था तैयार हो जाए तब लेके आई था। अब लड़की देखे जाए के रहा, 2 दिन पहले बताए होते तो अब तक हम पहुँच गए होतन घरे। अब आजे जाए के बा, आजे बतावत है हमें। हाँ हाँ, अब ज्यादा सफाई ना दियो। ठीक, हम घरे पहुँच गई, रखो फोन, तोरे दीदी से कहा तब तो जल्दी निकलब, तैयार हुई हैं। जानते हो मेहरारून के कितना टाइम लागत है तैयार हुआ तो। ठीक है, रखो तब, अब निकली था। मलकिन, ए मलकिन। का बे बड़े जने, खाना खाए का है तो हम ले आई थे परस के, खाई लो, बड़की जीजी बिजी ही। अरे नाई छोटकी, खाना नाई खाए के बा, वही से काम रहा, ओकरे भैया के फोन आया रहा, ओकरे भैया का लड़की देखे जाए के बा, तो वो फोन किया रहा कि दीदी के ले आओ, तो कहन कि चल चलत, कहाँ ही, का करत बा? हाँ, का बोलावत है? अरे मलकिन, वो तोरे भैया के फोन आए रहा, लड़की देखे जाए का है, तो बोलावत हिन, कहथिन दीदी के ले आओ, तो चलबू? काहे नहीं चलब? एक्के हमरे भाई बा, भौजाई देखे जाए का है, ओकरे लिए दुल्हन देखे जाए का बा, तो हम जाबे नहीं करब? हम ही तो पसंद करब ओकरे लिए लड़किया, तो हम जाबे। ठीक है मलकिन, तो जाओ तैयार हो जाओ, और जौन सदिया के सालगिरह पे तुहें कुल हरवा हरवा झुमका उमका दिए रहन, वो कुल पहिन लिहू, लागे के चाही ना कि दुल्हा का दीदी हो। हाँ सही कहत बाटे, हम जाई थे तो तैयार हो जाब, कुल पहिन ओढ़ लेब, ठीक है? हाँ जाओ। जा बड़की जीजी जा, जब तुहें हार आ झुमका अंगूठी मिली तब ना तू पहिन के तैयार हुअबू। हम तो नौ दो ग्यारह कई दिए ही ता झुमका झाला कुल। हाँ, 2 दिन पहले ही हटायन है, हम ले लिए है, अपने वर कई लिए न अपने वर। चली बाहर बैठी, अब मलकिन तैयार हो जइहें तब आई। ए जी सुनत हयो? का बे बड़की जीजी, काहे इतना हड़बड़ान हियो? अरे मलकिन, अरे अच्छे से ढूंढी हुआ ना, देख लियो, कितने कोनो कपड़ा उपड़ा में यहाँ वहाँ लपटाई गया हुआ है। अरे नाई जी, हम अच्छे से रखे रहन, कपड़ा उपड़ा में नाई लपटान रहा। और कपड़ा उपड़ा कुल झाड़ झूर के कुल देखेन, पूरा कपाट हम खनियाई दियन। नाई बाटे वहाँ। नाई बाटे, कहाँ चला गया आखिर जब तू ही धरे रहू तो, हैं? हाथ ऊपर होइगा का सामानवा का जौन चल के कहूँ चला गया? पता नहीं जी का होइगा, हमरे कुछ समझ में नाई आवत बाटे। अरे हमार माई हो। के जाने अम्मा का दिया हुआ हो, अम्मा धरे हुआ है, अम्मा तो नाई दिए रही हो? नाई जी, हम अम्मा का दिया तो रहन के, अम्मा देखो ये दीन है, धई दे अपना संभार के, तो अम्मा कहि दीन नाई जाओ तू धरो उठाओ, अपन चीजो संभारो, हम का धरी, हम अपने आप के नाई संभार पावत है, का सामान संभारब। का बा भैया, काहे इतना सभे गोहार लगाए हो? ये अम्मा जौन सामानवा एका दिए रहन सदिया के सालगिरह पे, कहती कपटवा में धरे रहन, अब मिलते नाई बाटे, कहाँ चला गया सामानवा? सामानवा नाई मिलत बा? कौन सामानवा दुलहिन, जौन हमें देखावत रही वही दिना, कहत रही धई दियो? हाँ, हाँ, अम्मा, उहे, उहे सामानवा नाई मिलत बाटे। अरे बाप रे बाप, घर ही में से के चोराई लिहिस, कहाँ चला गया सामानवा तब? देखा दुलहिन, देखा कमरा वमरा में के जने कहूँ यार वार धई दियो ना हुआ सो हुआ तोहरे। देख लियो जा हुआ से, घबराओ ना, मिल जाई, घर ही में होई तो घर ही में मिली ना, और कहाँ चला जाई जा? ठीक है अम्मा। हाँ मलकिन, मिली सामान तबे ले चलब, नहीं तो हम लेके जाब नहीं, बताई दीत है। बताओ ले हाल, सामान तू नहीं सीधे संभार पायु है, जब तू ही धरे रही तो कहाँ चला गया सामानवा? जी हियरी त है, हियरी त के जाने दिमकवा है, ये हर बार धई दिए हुई, लेकिन हमरे जहाँ तक याद बा हम कपाट में धरे रहन, जाई थे, ना ले जाए और का, लेकिन सामानवा जरूरी बाटे हियरे का। चल छोटकी तनी हेराई ले। हाँ जीजी चला। आखिर सामानवा भय तो भय काव, हैं? आज तक कभो ऐसन भय नाई बाटे कि कौनो सामान मोटकी के दिए होई, यार भार होई गा हुआ है, कभो नाई, तो आज का होई गा है? 2 दिन बाद। ए जी, और कुछ लाई? नाही मलकिन, कुछ नहीं चाही, जाओ तोहरो लोग खाई लो, हमें कुछ चाही नाही, हमार होई गा, जाओ। अरे ते छोटकी बहिनी के फोन आए बाटे, कहत रही कुछ जरूरी बात करे के बाय। का जनी इनके भैया के सामने बतुआए लायक बा कि नाई। एक काम करी थे, हट जाई थे, थोड़ा दूर होइके बतुआई ले, के जाने कुछ अंदरूनी बात करे के होन है। ए जी, तब खाई लो अपना खाना, हम आई थे बाय। ठीक है मलकिन, जाओ। हाँ, हेलो बहिनी। केकर फोन रहा जौन हमरे समनवा नाई बतुआनिस मलकिनिया हमार? चली गई उठी काहे? जेठ जी। का बे छोटकी? जेठ जी, हमें कुछ आपका बतावे का रहा। बतावे का रहा? का भैया हमार कुछ बोलत वोलत है का तोका? हाँ? मारत वारत है? कुछ कहत हो, बोलत हो तो बताओ हमें, उनके हम खबर लीत है। नाही भैया, ऐसन कौनो बात नाही बाटे। हमें बड़की जिज्जी के बारे में आपसे बात करे के है। मलकिनिया के बारे में बात करे का बाटे? ऊ का? बोल। जेठ जी, हमें तो नाई बोले के चाही, लेकिन का करी, ई घरे ही में अत्याचार हुआ था तो हमसे नाई देखे जाता बाटे। आप जौन शादी सालगिरह पे बड़की जिज्जी के पूरा सेट के सामान दिए रहो ना, हार झाला वाला, उ कुल बड़की जिज्जी अपने नैहरे भेजाए दी हैं। अरे छोटकी, ई का बोलत है ते? अरे हमार मलकिनिया ना कुछ भी काम करत ही तो हमसे बिना पूछे नहीं करत ही, तो इतना बड़ा काम वो कर दिया और हमें मालूम नहीं पड़ी? हाँ, ई नहीं हो सकत है। हमें मालूम रहा जेठ जी, आप विश्वास नहीं करबो, लेकिन हम ना अपने काने सुने हैं बड़की जीजी के उनके नैहरे पे फोने पे बतुआत, कहत रही कि हमें कुल सामान मिला बाटे अम्मा, तो हम भेजाई देब, ते टेंशन ना लीहे, केहू के भेज दिहे तो हम दे देब, नहीं तो हम सोनारे के यहाँ बेची के पैसा बनाई के हम खाते से लगवाई देब। एक हफ्ता पहिले बड़की जीजी बाजारे गए रही, तो वहीं बेच वच के पैसा वैसा बनाई के खाता तुम लगवाई दिए वहीं केहू का। आप जितना भरोसा करत हो आँख मून के बड़की जीजी के ऊपर, उतना भरोसा करे लायक है ही नहीं बड़की जीजी, जेठ जी। आप बुरा मत मानो कि हम छोट होई के जेठानी के बुराई करी थे, लेकिन हमसे अत्याचार नहीं देख जात है जेठ जी, यही नाते हमें बतावे के पड़त बा। अच्छा, हमरे साथे इतना बड़ा गद्दारी करत ही, हैं? हमार कमाई सारा उठा उठा अपने नैहरन दियत हैं। उनका तो आज खैर नाई। चली था पूछी था ना, तब वो फोनवा आई है, उठ के भाग के चली गई है यहाँ से, हमरे समनवा नाई बतुआनी है। हाँ जेठ जी, हरदम उनके पता नहीं केकर फोन आवा करत है, हरदम बतुआत रहत ही, हरदम उनका फोन बिजी रहत है। उनके नैहरे से ना हरदम कबो केहू अम्मा फोन करी, कबो भैया फोन करी है, केहू ना केहू फोन करते रहत ही। हमरे साथ ऐसे नाई करे का है। कितना भरोसा इनके ऊपर हम करत रहन, लेकिन हमार भरोसा तोड़ दी, तोड़। इनसे हाँ बात करी था ना हम, इनके हम खबर ली था। जेठ जी, हमार नाम मत बतावा जाई, हम जाई थे, नहीं तो ये कहिए कि छोटकी आग लगाई दीहिस। हाँ, हम छोटकी ते जाते, टेंशन ना ले, तोर नाम ना आई, जा। अच्छा, तू हमरे ऊपर भरोसा नहीं बाटे? हम कहा थे ना कि हम तोहरे साथ में है, तू टेंशन ना लियो। हाँ, तो ना लियो टेंशन, हम है तोहरे साथ में। हाँ, कुछ भी नहीं हुए दियब हम, सब कुछ ठीक कर दियब। अच्छा, नहिरे में बतुआत बाटी, टेंशन ना लियो, हम हई, हमरे ऊपर भरोसा करो। सारा कमाई हमार उठाए उठाए नहिरे में दियत बाटू, तब काहे नैहर वाले टेंशन लिहैं, जब तू हइये बाटू तब, हैं? बताओ, कितना बढ़िया नाटक की हैं, सामान हेराए का, भेजाई दी नैहरे और कहत बाटी कि सामान हेराई गए। अरे हे मलकिनिया हे। का भे जी, कुछ चाहत रहा? हाँ, दाल वाल ले आई और? पेट हमार भर के, हमें कुछ नहीं चाही। पहले हमें ई बताओ कि सामानवा का होई गउ कुल, जौन तुहें दिए रहन शादी सालगिरहवा पे, हाँ? बोल का किहे? अच्छा, हम रखी थे, बाद में करब फोन, हाँ? हे जी, कैसन बात करत हो? आपका तो कुल मालूम बाटे ना कि हेराई गए सामानवा कुल। हेराई गए कि हेरवाई दिहू, हैं? नैहरा पठाई दिहे ना कुल ते अपने। अरे, ई का बोलत है जी? हम नैहरे कैसे यहाँ का सामान वहाँ पठाई दिया भाई? उ तो तहीं का मालूम होई ना, ते कैसे अपने नैहरे पठाई दिहे, लेकिन इतना मालूम है, सामान तो तहीं गायब किहे है। सुधर जा, इहिन तहार भलाई बाटे, एका जान लिहू। हे जी, ऐसन कौनो बात नहीं बाटे। हम नैहरे वैहरे कुछ नहीं भेजे वेजे है। एक ठो चम्मच बिना पूछे तू से हम यहाँ से वहाँ नहीं करी थे, तो हम इतना बड़ा काम कर दिया भाई। देखो मलकिन, ज्यादा सफाई दियो ना, कोनो फर्क पड़े वाला बाटे नहीं, समझू कि नहीं? अंदरे अंदरे का जनी कौन खिचड़ी पकावत हूँ, हमें का मालूम पड़े तो बाटे, हैं? हमका दिना भर तुहे रखाई था। भरोसा किए रहन, हमार भरोसा एकदम से तोड़ दिहू तू, तोड़। अब भरोसा का लायक है नहीं। हम तो कहेन चलो मेहरारू है, मेहरारू है, मेहरारू का दिनी भर प्यार दुलार का किहन, हमरे कपारे चढ़ गई। सारा कमाई हमार अपने नैहरे पठइया, नैहरे, इनके नैहरे नाई आटत बा इनके दादा माई का है। ई का होई गई इन्हें अचानक? ऐसे कैसे बात करत बाटी? कबो इतने तेज आवाज में हमसे बात नहीं किए ही और इतना बड़ा इल्जाम लगावत हिन कि हम सामान नैहरे भेज दिए। ई के बताई दी इन्हें ऐसन कुल बात? अबहिन बड़की जीजी, ई त ट्रेलर हुए, आगे आगे देखो हम काव काव करी थे। मजा आई गया तो आज करेजे पे हमरे ठंडक पड़ गया, ठंडक। दोनों परानी में झगड़ा लगाई काई। हाँ, अब ऐसे ही एक दूसरे के खिलाफ भड़काई और तीत बनाई दियब। हाँ, बड़े जने देखे नहीं, सोझैया देखा है, जितना प्यार मोहब्बत रहे ना, कुल मट्टी में मिलाई दियब, मट्टी में। तुम्हें ई घर से जब तक अलविदा न कराई दियब, तब तक छुट्टी न देबे बड़की जीजी। हाँ, काहे कि अब अपने मर्द के कमाई, अपने जेठ जी के मर्द के कमाई, हम मलकिन बनब हम। हे जी, ऐसे रूठ के हमसे ना जाओ, हमें बिल्कुल भी अच्छा नहीं लागत है। हे जी, ओ लो लो लो, बड़की जिज्जी के मन नहीं लागत है। अबहिन और नहीं मन लागी हमारी जिज्जी, अबहिन तो और परेशान करब हम तुहाई। मोटको, मोट कहाई हाथी के बच्चा ऐसे हार झाला पहिनी है, इनके ऊपर सूट करी? सूट तो हमरे ऊपर करी। यहाँ कुल नाई पहिनब, अपने नैहरे पहिन के झारब। हाँ। एक हफ्ता बाद। भैया, अम्मा जाई थे खेते में, पानी चलवावे के बाटे। अरे नाश्ता पानी किहो कि ऐसे जात हो? किहन भैया, नाश्ता पानी किहन है। भैया, तनी 1000-2000 का काम रहा, पनिया चलवाई तो लागी, तो सझवा के दे दिहो। ठीक है, बहिने चाही तो बहिने ले लेना 2000 रुपया का, सझवा ले अगोरबे, रुक दी था तो का हम। है ले, 2000 रुपया बाटे, और भी काम लागी तो बतायो। ठीक है भैया। जेठ जी इतना कमासुतदार हैं, ई नाई कि उन्हीं के साथे साथे दुकान पे जाई, सीख उख ले, फिर हमहू दुकान उकान खोल के बैठी। लेकिन नाई, खेती बारी में कान का बझानिन, खेती बारी में 2000 रुपया लिखती, हाथ पसारथिन, भीख मांगथिन, भीख। ए भैया, गुठली तोहरे बहिनिया का फोन आए रहा रतिया का, ओकर एग्जाम बाटे 2-4 दिन के बाद, तो उहे फोन किए रही कि अम्मा हो भैया से कह दियो कि फीसिया भर दिया। अच्छा, फीस भरे का बाटे, तो ओका हमरे लगा नहीं लगावे के चाही? हमरे लगा काहे नहीं लगाए के बोलत? लगावत रही भैया, तोहरे लगा लगावत रही, कहत रही कि भैया लगा लगावत रही, पता नहीं काहे नहीं लागत नहीं बा, तो अम्मा भैया से बोल दियो। अच्छा, अच्छा, तो पैसा बताइस कितना भेजे के बा? हाँ भैया, 1 लाख रुपया बोलिस कि 1 लाख जमा करे के बाटे, फाइनल बाटे ना, एकरे बाद ओका जौन बने चाहती तौन बन जइहैं। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, तो हम आज जाई थे संझा का एडजस्ट कइके पैसा कौड़ी हम व्यवस्था कइके लेके आवत हई, अब बिहान सुबेरे कुल खाते में लगाई दिया। ठीक है बेटा, लगाई दिया। ठीक है माना, तब हम चली थे दुकान पे, हाँ? ठीक है भैया, जाओ संभाल के। ठीक है मलकिन, जाई थे, कुछ लावा है संझा का, साग सब्जी और कुछ? नहीं जी, सब है, कुछ नहीं लावक है। चलो ठीक है, कुछ लावक रही तो फोन किहो। शाम के टाइम। मलकिन हो, 1 लाख रुपया ई बाटे का रख दियो संभार के, बिहान नहीं परो बैंक में लगावे के बाटे, झिनकी के कॉलेज में फीस भरे का है। बिहान तबाह पड़ के बैंक बंद रही, नहीं तो बिहाने लगाई देतन। लियो अब सोमवार का ही काम होई, लियो पकड़ो धई दियो का संभार के। ठीक है जी, लाओ रख दे। रख दियो, चल के खाना परस दियो, हम खाई ले, बहुत थक गए, आराम करी। ठीक है, जाओ आप हाथ गोड़ धो, हम पैसा रख के आवत हई, फिर खाना निकाल दीत है। ठीक है। चली संभार के अलमारी में धई देई। रखो, केतना संभार के रखो, ओका तो गायब होही के बाटे अब। बस देख लिहन का कहाँ रखियो। अब चली था निकाल के अपने कमरा में धई देई, फिर जब हेरहो पड़ी ना, तो फिर तीन पाँच तेरह लगाई के जेठ जी का तोहरे खिलाफ भड़काई दिया। अभी पैसा हमार, मजा आई गए। दूसरे दिन। मलकिन, ए मलकिन, एक गिलास पानी ले आओ तो। हाँ, रहि गई, नाहीं सुनत बाटी। मलकिनिया। जेठ जी, पानी। ये रख दी था जेठ जी, ले लेवा जा आप। मलकिनिया कहाँ गए हमार? वसे मांगन है तो ते कैसे ले आए? जेठ जी, वो बड़की जीजी है नाई घरा में, केहू फोन आ रहा तो बतुआत बतुआत चली गई हैं। और कहन ला हम ही दे दी पानी, आप पियासा होबो। बड़ा बिजी मलकिन हमार रहती है शायद फोने में। जेठ जी, बड़की जीजी के कोनो पैसा वैसा दिया गया बा का? हाँ, वो गुठली बहिनिया का फीस भरे के बा ना, तो आज संडे पड़ गए, बिहान सोमवार हुआ, बिहान खाते में लगाई, तो वो कलिया रतिया के लाई दिए ना 1 लाख रुपया। काहे, का भाई? अरे जेठ जी, अब हम आपका का बताई, कहब तो ये होई कि जेठानी के खिलाफ हम आपके भड़काइत है, लेकिन भड़काइत नाय है, सच्चाई बताइत है उनके। बड़की जीजी का आदत बहुत खराब होई गा है। अब इन शादी के सालगिरह पे सामान नैहरे कुल पठाई दी है बेच बाच के पैसा, और अब इन जौन आप पैसा बहिनी के फीस के दिए है, उहो नैहरे पठाई दी। हम अपने काने सुने ने, फोने में बतुआत रही कान के से, शायद उनके भैया या फिर अम्मा रहीन, फोने में बतुआत रही, कहती इतना भेज दी थे, फिर जब होई तब फिर भेज दिया भाई, टेंशन ना लियो तोहरे लोग। का बात करत है छोटकी? ई सही बात है? जेठ जी, आपके विश्वास नाई बाटे तो बड़की जीजी से आप पैसा मांग के देख लिहो, अगर दे दिहे तो जानो उन्हीं के लगे बा, ई गलत बात है। अगर नाय दे पइहे तो समझ जाओ कि हम झूठ नाय बोली थे। बताओ, एक दाई ओका माफ कई दिहन तो ओकर आदत बढ़ी गए का? हाँ, इतना ये मन के मनुआ होइगा बाटी। रुक जाओ, कहाँ है बतावत है इन्हें हम। आज की तो आर की तो पार हम लगाई छोड़ब। इन्हें ना अपने माई दादा और भाई भौजाई ज्यादा टेंशन बा ना, वहीं के लगे इन्हें हम खदियर दी था। जा वहीं रहे, टेंशन ही नहीं रही हमेशा के लिए। हाँ, है रे मलकिनिया, हे मलकिन। खूब फंसाएन जेठ जी के अपने जाल में। जितना प्यार मोहब्बत रहा ना जेठानी और जेठ जी के बीच में, कुल बुताई दिहन। बहुत आग कान भग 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 बरत रहिन दोनों परानी। पानी डाल के ना कुल बुझाई दिहन, बुझाए। अरे मोरे मैया, ई छोटकी दुलहिनिया का बड़बड़ात बाटी हो? चोरायन हार झुमकी झाला हम, नाम आए बड़की जीजी के। पैसा हटायन हम, अब खूनी जइहें बड़की जीजी। इतना कान भर दिए है जेठ जी के कि गुस्से से आग बबूला भए हैं कि तो आर लगाए दिए बड़की जीजी के कि तो पार। आज तो उन्हें उनके नैहरे खदियर के रही है, खदियर के। फिर अपने मर्दन के मलकिन और अपने जेठ जी के भी मलकिन, सारा कमाई हम। फिर ई घर में राज करब हम। बूढ़ा का एक खटिया लइके बैठी रही है बाहरे, टर टर करिए, वही हम सुनबे ना करब। अरे मोरे मैया, ई हरवा जौन झुमका झलवा कुल हरान रहा, ई चोराए रही छोटकी दुलहिनिया, हाँ? और कैसन कहत बाटी जेठ जी का कुल कान भर दिए है। एकरे मतलब बड़के बेटउआ की कान भरत रही हमरे बड़की पतोहिया के खिलाफ। अरे दादा, जाई देखी कहाँ है बड़का बेटउआ, बड़का पतोहिया हमार, कहूँ मारत ना हुआ हमारी बेटउआ दादा, सही में भगा वगा ना दिए। जाई सच्चाई कुल बताई बेटवा का कि का सच्चाई बात आई। अरे बाप रे बाप, चली देखी खूनी जात हुई बड़की जीजी। हाँ, चली जाई, मजा लियाई थोड़ा थोड़ा और घी उई डाली, आग भपकाए। उहे कही दादा, घरा में से कैसा जेवरा पतवा कुल गायब होई गए, हाथ गोड़ होई गए का? जेवरा पतवा जौन अपने से चल के कहूँ चला गए, घर में जब केउ नाई चोराई दे लुकवाई तब। इतना साल से हमार बड़की पतोहिया आवत जात बाटी, इतना गहना गुरिया हम धरे उठाए रहत रहन, कबो यहाँ से वहाँ नाई हुआ रहा, लेकिन ई दलिद्दर घर के बिटिया आई के हमार घर नाश करत बाटी। होत देखो, हमरे बेटवा पतोहे में आग लगावत ही। आज भतार काटो के सच्चाई हम लइके आवत हई सामने। भले बे भगवान के कि हमें टाइम से भेज दीन और एकर पूरा हम सच्चाई जान गएन। हाँ माँ, हाँ, हाँ, समझ गएन हम, समझ गएन ते काव कहे चाहत है। ठीक है, टेंशन ना ले, पहुँच जाब टाइम से, ते टेंशन ना ले। हाँ, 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 ठीक है। नैहर के टेंशन दूर करत ही, हमार टेंशन बढ़ाई है। रुक जा, तुम्हें हम बतावत हई मोटकाऊ। अरे हे मलकिनिया हे। हाँ जी, का भय? अरे नैहर में परेशान रहबू, हाँ, कि ससुररिया वाले के बारे में सोचबू? अम्मा बाद में करी थे। का भी जी, काहे इतना गुस्से में हो? बहुत दिन के बाद अम्मा लगे हम फोन लगाए रहन, तो वह बतुआत रहन। हाँ, हाँ, उ तो हमें पता बाटे कितने दिन के बाद अपने नैहर में बतुआत हूँ, कब बतुआत हूँ, कब नाई बतुआत हूँ। ज्यादा सिखाओ ना हमें, जौन कलिया पैसवा दिया रहन 1 लाख रुपया धरे के, ओका ले आओ तो काम बाय। ठीक है, लइके आवत है, धरे है अलमरिया में। लाइत है। देखा, कितने ताव से गई आने, जैसे बलइके आई हैं। कुल नौटंकी करत बाटी, नौटंकी। अरे, कुल मालूम पड़ गया बाटे हमें मटकाऊ, सारा पैसा तू उठाए के नैहर में भेज दिहू और कैसे नौटंकी दिखावत बाटी। हे जी, पैसवा नाई बाटे अलमरिया में। का होइगा पैसवा तब? अलमरिया में नाई बा। पैसवा क हाथ गोड़ होइगा, निकर के चला गए सैर करे का, हैं? पता नाई जी का होत बाटे हमरे साथे। वैसे वो दिन सामान गायब होई गए, आज पैसा गायब होई गए। हम तो वही में धरे रहन पैसा, सामानो कुल, का होत बाई? अरे जी, काहे मारत है हमें? हम का कह दिए ने? नौटंकी करत बाटी हमरे समनवा, हैं? नौटंकी करत बाटियो? नौटंकी करो ना, कुल मालूम बा तोहार हमें सच्चाई, समझियो? अरे मोरे भैया, मोरे दादा, सासू अम्मा बचाओ, या छोटकी। आज तुहें केउ ना बचा पाई हमसे, बहुत बर्दाश्त किहन, बहुत। कितना हम कमाए कमाए दियत रहन, कितना तू दियत चली गयू, कितना लुटावत चली गयू, हमें कुछ पता था नहीं भाई। उ तो अब हमें मालूम पड़ा है कि तू कुल उठाए उठाए नैहरे में दियत बाटू। जेवर तो उठाए के दे दिहू, पैसा तो उठाए के दे दिहू, न जानी कितना पैसा जेवर उठाए उठाए दे दिहू अबू। अरे नाई जी, ऐसन कोनो बात नाई बाटे। एको रुपया हम अपने माई दादा के कब्बो नाई दिए हई। क्या कह दी तुम्हें? हमें केउ फसावत बाटे। तो फसावत नाई बा, ई कुल हमार प्यार मोहब्बत दुलार का तू फायदा उठाई है, फायदा उठाई है। जितने तुम्हें हम मोहात रहे ना, उतने तू हमरे कपारे चढ़ के तांडव करत बाटियो। अरे वाह, खूनी तो जात बाटी बड़की जिज्जी। आज लागत बा बड़े जने ना घर से निकाली दीहैं बड़की जिज्जी का। तुम्हें अपने नैहरे वालन का बहुत ज्यादा टेंशन बाटे ना, तो जाओ, जाओ तू अपने नैहरे वहीं रहो, टेंशन नाई चाहिए हमें ना तुम्हें। या देखा भतार काटो जुल्फैया गोरहर का कहे, कैसन एक तमाशा देखत बाटी आग लगाई के, बेटा पतोहे के बीच में हमरे। अरे मोरे मैया, कैसन हमरे बड़के पतोहिया के लथियर के मारत बा पटक के दादा। अरे बापो, अरे या बेटवा हे, छोड़ दे पतोहिया के, ई का करत है? बूढ़ा कहाँ से आई के बीच में फाट परी, हैं? इतना बढ़िया तमाशा हुआ था बाटे, अब भगेदी गई है बड़की जिज्जी, ये बीच में कहाँ से आई गई है? ए भैया, ई का करत बाटे बेटवा, ई का हुआ था बाई कुल? मत बोल ना बीच में, तोका मालूम नाई बाटे, तोर बड़की पतोहिया कतनी चापलूस बाटे। वही दिन जौन सर सामान हेरान है ना, ई कुल अपने नैहरे पठाई दीस है। और कलिया जौन ते बोले रहे कि बिट्टी का फीस भरे का बाटे, लइका है ना रात का एका दिए ना, सुबह में अपने माई के अपने नैहरे कुल भेज दी, भेज, सुबेर होते होते। ए बेटवा, ऐसन कौनो बात नाई बा, जौन तू जानत है सच्चाई ना, ई कुल गलत बाटे, गलत। ए? गलत बाटे? ई बूढ़ा का कैसे मालूम पड़ गए कि सच्चाई कुल गलत बाटे ई? हैं? हाँ, तोका कुछ नाई मालूम बाटे, ते नाई जानत है सच्चाई का है। सच्चाई यह बाटे कि चोट्टिन बाटी चोट्टिन, कुल उठाए उठाए के, चुराए चुराए के कुल नैहरे पठावत ही नैहरे। दसन साल बियाह होई गए, न जानी कितना उन्हन के उठाए उठाए दिए हुई, तबे कही कि इतना कैसे पानी खान उन्हें बाढ़त हईन। अरे सासू अम्मा, सासू अम्मा, हम तोहार कसम खाई थे, हम एक रत्ती कुछ भी नहीं केहू के दिए ही अपने नैहरे वालन के। सासू अम्मा, विश्वास करो हमार। हाँ, हाँ, दुल्हन, हमें तोहरे पर भरोसा बाटे, तू ऐसा नहीं कर सकती हो। अब पूरा सच्चाई का है ना, उ कुल हमें मालूम है। छोड़, छोड़ ए बेटा, छोड़, छोड़, हम तोका सच्चाई बताई थे, का सच्चाई बाटे। छोड़ दुल्हनिया के, छोड़, उ बेकसूर बाटी दुल्हनिया हमार बड़की। हाँ अम्मा, आज हम छोड़ब नाई, छोड़ब नाई, आज इन्हें नैहरे खदियर के रहब। जा वही नैहरे रहे, नैहरन का टेंशन इन्हें बहुत खात है ना, तो जा वही नैहरे रहे। छोड़ कहत ही बेटा, छोड़, नहीं तो हम तोका मारब दुई तमाचा बाय, समझ लिहो। छोड़ दे, छोड़, छोड़ कहत ही, छोड़, छोड़, छोड़ हमरे पतोहिया, छोड़। अरे मोरे मैया, अरे दादा, ई कुल का होत बाटे हमरे संगरिया? जौन मर्द हमरे ऊपर कबो अंगुरी नाई उठाए रहा, आज लतवन मुकवन कुल कचर दीन अम्मा। अरे मोरे मैया। का हुआ अम्मा? का ते जानत बाटे? कुछ नहीं जानते ते एकरे बारे में। एकर सच्चाई है बाटे कि अपने नैहरे वालन के लइके ना बहुत परेशान रहती। तेका पठाई दियो, पठाई दियो, जाए अपने नैहरे वहीं में रहे। चुप! एक चुप, हजार चुप! हमरे पतोहे के खिलाफ ना एको जबान और बोले भर ना तो मंगिया बरवा नोच लिया, नोच। भुला जा तू हमार बेटवा है, समझा? दूसरे के कहे में आके तू अपने मेहरारू के मारत है। 10 साल से तोहरे साथे बाटे हूँ, तू जानी नाहीं पायो कि तोहर मेहरारू कौन मेर का बाटी, का कह सकत ही, का नहीं कह सकत ही, हैं? अरे अम्मा, ई कुल का हुआ तब आए? हैं? ई भौजी कैसन गिरी पड़ी हैं? हाँ, गिर उर गई है का? अरे माई, ये कहाँ से आई टपक पड़ीन? जब तो बुढ़िया सच्चाई जानत होई, तो अब सबके सामने उगल दियाई, फिर हम कूची जाबै। अरे माई रे। बेटा, खड़ा रहो, अब पता चली, अब पता चली का सच्चाई बा, का बात बाटे। खड़ा रहो, तार भौजाई गिरी नाई है, तार जौन भैया है ना भैया, यानी मारिन है लतवन मुकवन। और काहे मारिन है, केकरे नाते मारिन है, अब जान जाबो सच्चाई। रुका रहो 2 मिनट। बोल, बोल का कहेन है? तोका ऐसे विश्वास बाटे कि तोर मेहरारू ऐसे कह सकत ही? हैं? बोल तो एक बार बोल, अपने दिल पे हाथ रख के बोल, सोची कि ऐसे तोर मेहरारू कह सकत ही? काहे नहीं कह सकत ही अम्मा, नैहर वाले जब परेशान रहत ही ना, तो कुल होइ जात है। ये हमने ना अपने नैहर वालन का परेशानी नाहीं देख जात है। हम जौन कमात है, तौन उठाए, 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 उठाए अपने नैहर का परेशानी दूर करत ही। बे, एक तमाचा पे फिर मारब अब्बे, बता दिमाग का जौन घूमा बाटे ना, बस सही होइ जाई, समझा? कही था कि ते कहे में आए है, कहे में। अजिए तोका कही से ना, ई कुल झूठ पुर बा, झूठ पुर। अरे हे छोटकी दुल्हनिया, अबहीं ना ते गूंग बन के खड़ी रहबे कि बोलबे सारा सच्चाई का बाटे, हैं? बोल। कैसन सच्चाई? का कहा तू सासू अम्मा? हमरे तो कुछ समझ में नहीं आवत बा। अब तू के एक ठो कनवा के नीचवा लगाएब ना, अब तोहरा कुल समझ में आई, समझियो? षड्यंत्र रचि के ई हमरे बेटवा के बड़के के भड़काई दी हमरे पतोहे के खिलाफ, तू कुछ समझी में नहीं आवत बाटे, हैं? ए बेटवा, तहारी मेहरी जौन बाटी ना, बहुत शातिर हई। बेटवा पतोहे में बड़के हमरे आग लगाई दिही। सामान हमार बेटवा दिए रहा शादी सालगिरह पे बड़की दुल्हनिया के, तो एका चोराई के अपना धई ली और नाम लगाई दिही कि बड़की दुल्हनिया अपने नैहरे पठाई दिही। भैया बहिनी करती फीस भरे खरती भैया 1 लाख रुपया लेके आ रही, ओका बड़की दुल्हनिया दिहिन धरे के, तो उहे ये पट्टा से चोराई ली और आई के फिर अपने जेठ जी से कान भर दी कि बड़की जीजी अपने नैहरे पठाई दी। बता, बता तोहर मेहरारू कब हम काव करी? ये घर में अगवे तो लगावत बाटी, बाहरे के मनई हुए तो बाहरे के, घर ही में आग बुआवत बाटी। अरे इनके तनको भर शरम नाहीं आई कि जेठे का आई के कान भरत ही। देवर लागे और केउ लागे तो समझ में आवत है, जेठे का आई के अपन कान भरत बाटी, भड़कावत रही। बताओ एकरे इतना हिम्मत रहा। अरे बाप रे बाप, ई बुढ़िया कुल कैसे जानी गए? का बा दुलहिन, इहे सोचत बाटी ना कि बूढ़ा के कैसे कुल मालूम पड़ गया हमार काला चिट्ठा? अरे उ तो भगवान का लाख लाख शुक्र बा कि टाइम से हम आई गए, नहीं तो ई बेटवा हमार मार के लस्त कई दियत और भेज दियत ओकरे नैहरे, समझियो? उ तो कुल तू बकत रहियो, अपने मुँहे भड़बड़ात रहियो, कुल सुन लिया ना कैसे काव की हुआ काव नहीं, समझियो? का बात करत है अम्मा? ई कुल एकर षड्यंत्र है, ई हमरे मेहररुआ फंसावत रही का? अबहिन तक का हम भजन गावत रहेन बेटवा, तुहे नहीं समझ में आया है, हैं? कहा था कि तोरे मेहरारू फंसावत ही। अरे ई जौन बाटी ना गोरहर की जुल्फैया, तुहे अपने जाल में फंसाई से और तू फंस गयो है। बोल, बोल ते काहे ऐसे किहे है? काहे ते ऐसे किहे हमरे भैया भौजी में, काहे ते आग लगाए है? बोल, बोल ते काहे किहे ऐसे? हमें छोड़ दिया, हमें ना मारो। अबहिन तो तुहे एक थप्पड़ लगाए है। जब तक तू सच्चाई उगलबो नहीं कि तू ऐसा काहे किहू है, तब तक अब तू हम लतन मुकन कचर दियब। जैसे तू भैया से मार खवाए हो भौजी का, अब तू मार के खदिया बाबा। अब भेजा बाबा नैहरे जाबू। नहीं, हम नैहरे नहीं जाबे, हम नहीं जाब नैहरे। जेठ के और जेठानी जी का इतना प्यार मोहब्बत हमसे नहीं देख जात रहा। दसन साल होइ गए उनके सबके बियाहे के, जैसे लागत रहा भाई ना गौने से आई उतर उतर के सब है। इतना एक दूसरे के मानत मोहात रहीन, इतना अच्छे से रहत रहीन। एक ठो अपना इतनी सुंदर सागर मेहरारू पाई के कब्बो प्यार जतायो नहीं। इतना शादी सालगिरह त्योहार पड़त है, कब्बो कोनो चीज गिफ्ट हमरे खातिर लौते नहीं। अ जेठ जी हर त्योहार, हर शादी सालगिरह, बर्थडे, कुल चीज लाए लाए बड़की जीजी के दियलिन। ई नाते हम भी कुल किए ने, ई नाते किए ने कि बड़की जीजी के नजर से जेठ जी गिर जाए। सोचन कि जेठ जी के नजर से अगर जेठानी जी गिर जाइए, तो भगाई दिए जेठ जी जेठानी के। फिर जेठ जी सारा कमाई हमें दिए, तार कमाई हमें मिली। हम ई घर में राज से रहब रानी बन के, ई नाते में कुल किए ने। अरे छोटकी, रानी तो वैसे तो ई घर में है, ई कुल करे के का जरूरत रहा? हमें करती सामान आवत रहा, तेकरे मतलब ई थोड़ी ना कि उ हमरे होई जाए। अरे हम कभू भी तो का देवरान नहीं, छोट बहिनी मानत रहन। ते एक बार मांग के देखते कि दीदी हमें ई चाही, हम ना तो कह दे देते, तब ते कहते। हमें धन दौलत के नाई प्यार बा रे छोटकी, हमें परिवार के प्यार बाटे, परिवार के। आज तक हमें समझी नहीं पाए ते। नाई समझ पाई भौजी, नाई समझ पाई। एकर घर वाले खानदानो तो ऐसे बाटे निच्चड़, ऐसे इहो बाटी, ऐसे इहो। तो एका वहीं भेज दी था, ये हमरे घर के लायक नाई बाटी। नहीं, हमें माफ कर दियो, हमसे गलती होई गई, हमें ना भेजो, हमें ना भेजो। तो तुम्हें हम यहाँ रहे नहीं दिया भाई, बिल्कुल नहीं रहे दिया भाई। तू हमरे भाई भौजाई में खटास डालियो है, हैं? इतने साल से उनके दोनों जने इतने अच्छे से रहत ही, पूरे गांव मोहल्ला में उनके दुई परानी का चर्चा चलत है कि मेहरारू मर्द हुआ तो उनके जैसे लोग खान, कबो चूमू कबो होबे नहीं करत है। और तू आई के झगड़ा लड़ावत बाटियो, हैं? का नहीं मिलत है तोका, हैं? का नहीं मिलत है तोका? पहिने ओढ़े के नहीं मिलत है कि खाए पिए के नहीं मिलत है, जौन तू इतना बड़ा कांड किए है, हैं? निकल जा, निकल जा हमरे घर से, निकल जा हमरे घर से, हमरे जिंदगी से दिखाई ना पड़े, चल भाग यहाँ से, भाग। हमरे भौजाई के घर से निकाले के चाल चले रहे ना, हम तोका निकालत है, निकल जा, निकल। हे जी, ऐसे ना करो हमरे साथे, हम कहूँ नहीं जाए चाहिए थे, हमें माफ कर दियो, हमसे बहुत बड़ा गलती होई गए। उठ जा छोटकी, उठ जा, तुहा हम माफ कर दीत है, लेकिन ऐसा आइंदा कभो भी गलती ना किहू। तोहरे वजह से देखो घर परिवार टूटे वाला रहा। उ तो भगवान का लाख लाख शुक्र बा कि सासू अम्मा तहार सच्चाई जान गई, नहीं तो आज तो तहार जेठी जी हमसे नाता तोड़ देती और घर से हमें निकाल देती। भौजी, अपना माफ कर देबू, लेकिन हम नहीं माफ करब एका। एका तो हम अब नहीं रहे देब ई घर में। नहीं देवर बबुआ, ई घर के बात हुआ तो घर में ही रहे दियो, केहू के नैहरे तक ना भेजो। जनते ना इनके भी महतारी बाप हैं, बिमरिया हैं, सुनिए कि ऐसे ऐसे बात बाटे तो टेंशन में कुछ भी हो सकत है केहू के, तो केहू टेंशन ना दियो, अपने घर के बात घर में ही समझ के लेके चलो देवर बबुआ, टेंशन ना लियो, माफ कर दे, जाए दे, एक मौका और दे दियो। हाँ झिनकुआ, जाए दे, एक मौका दे दे, जाए दे, तोहार भौजी सही कहत बाटी, नैहरे तक टेंशन ना दियो। के चंडलिनिया, जकरे खातिर ते गड्ढा खोदे रहे कि गड्ढा में गिर जाए, हम माटी से तोप दियाई, ते तोरे बारे में कितना सोचत बाटे, ए ठुत्ते है ते, और तोरे और उनके में देख कितना फर्क बाटे। हाँ जी, सही कहत बाटे। कहा नहीं बाटे जी, दूसरे के लिए गड्ढा खोदत है, वही गिरत है। तो हम दूसरे के लिए खोदत रहन, हम खुदे गिर गए। हम ऐसे नहीं करे के रहन, ऐसन कबो गलती नहीं करबे, हमें माफ कर दियो सब है। माफी तो तुम्हें ऐसे मिली नहीं छोटका, ऐसे मिली नहीं। जितना तोहार सोना चांदी चढ़ावा रहा ना डाले पे शादी पे, कुल उहो लाई के बड़की का दिया, और जितना बड़की का कुल धरे हु पैसा कौड़ी सोना चांदी उहो लाई का दिया, और घर का सारा काम नीचे से ऊपर, खाना पानी, बर्तन, झाड़ू पोछा, कुल तुम्हें करे का बाटे। बड़की दुल्हन कुछ ना करिहे आज से 6 महीना तक। बोला, मंजूर बाटे? मंजूर हुए तो रहो, और ना मंजूर हुए तो चली जाओ। मंजूर है हमारे सासू अम्मा, हमें कुल मंजूर है। 6 महीना का, हम जिंदगी भर, जिंदगी भर का